देखो पिंकी के मम्मी, तू बड़ मनई होबू अपने नैहरे के। आए हई तोहरे लगा चार ठू पियाज मांगे, हमें दे दो, हम जाई यहाँ से। ई देखो एन्हे, जेकरे नैहरे चार चार ठू ट्रैक्टर रहे, उ आए हैं हमसे चार ठू पियाज मांगे। यही मारे एकरे लगा ना आवत रहे पियजिया मांगे। पटीदरवे में केहू से मांग लिए होई तो उहे ठीक रहा। जिज्जी, एक बतिया तुहे हम बतावे के भुलाए गए। 5 करोड़ के जमीन लेवइया बा हमार भइया। तोहरे जानकारी में अगर कहीं होई तो बतायू। भतवा तो हमार होई गए। अब चली आलू टमाटर के चटकार के सब्जी बनाई, मसाला वसाला पीस के, ताकि दलिया बनावे के झंझट से छुट्टी पाई, दलिया ना बनावे के पड़े। और नाई तो का, तीन तीन चार चार रकम खाना बनावे के पड़त है। दाल अलगे बनाओ, भात अलगे बनाओ, तरकारी अलगे बनाओ, चटनी अलगे बनाओ। एसे अच्छा तरकारी भतवा न बनाए के धई देई, ढेर के मसाला वसाला पीस के चटकार के तरकरिया बनाई देई, खानो जल्दी बन जाई, मजे के सब केहू खाई लेइहें। कम से कम तीन चार रकम खनवा बनवे से तो हमें छुट्टिया मिला रही। अब अपने मना में सब केहू ई ना सोचत जायु कि काम काज ना करे के मारे जिज्जी आपन जीव चोरवावत हईन। काम काज करे से हम आपन जीव नाय चोरवउते, लेकिन बहिनी, कमवा करत करत तो हमहू उबिया जाइत है। मना कहत है हमार तनी दुई चार दिन हमहू के बनाए खियाए दे, ताकि हमहू के तनी आराम मिले। इहाँ हमरे बाय के जे बनाए के हमें खियाई? घर के अकेल पतोह हई, केहू तो हमरे करवैया बाय नाही। यही से हार खिसिया के कुल कमवा हम अकेले में करीत है, नाही तो केकर मना नाय कहते कि तनी दुई चार दिन उहो बैठ के खाए। जब हमरे केहू करवैया नाय बाय, कुल कमवा हमें अकेले में करे के पड़ी, तब जैसे जौन बनाए के धई देत हई, चुप मार के ओका खाए लेत जाओ। बिना खियाए तो केहू के नाय रखत हई, बनाए बनाए के सबके देइत है, सब बैठ बैठ के हुरत हिन। कहाँ धई दिए हम पियजिया? जाई मसलवा पीस नाई। ए अम्मा, अम्मा हो, तनी यहाँ सुनबू? अच्छा ठीक बा, ठीक बा, सुने के नाय होई। आवे लागी तनी दुइ ठू पियजिया लेते आयु। जात हई मसाला पीसे। का कहत है पतोहिया? पियजिया लइके अइबे नाय किहू? इतना हम चिल्लाए के तुहसे कह नाय कि अम्मा आवे लागी तनी दुइ ठू पियाज लइके चली आयु। जात हई हम मसाला पीसे। पूरा बतिया सुनबे नाय करतिउ। कहत है का कहत है पतोहिया? कहाँ बाय पियजिया? रहते तो लइके अउते ना। उतना कुल्ले पियजिया रहा न अम्मा, का होए गे कुल? घरा में पियजिया रहत है तो खूब पकौड़ी ओकौड़ी छान छान के खात हिउ, और कहत है का होए गे उतना पियजिया? धत तरी की, हमार भुलाए के अदतिया कहियो नाय जाई। पियाज के पकौड़िया तो हमही छान के खाए रहे। तब एक काम करत हई अम्मा, जात हई पटीदारे के यहाँ से चार ठू पियजिया मांग के लइके आवत हई। जानत हऊ कि पटीदार से हमरे लोग से बोलचाल नहीं है, और तू चली हऊ पियाज मांगे के बहाने ओए लोग से मेल व्यवहार बढ़ावे। तुमसे बोलचाल नाय रही तो केहू से बोलचाल नाय रही? पटीदारे से तोहार नाय पटत है, हमार तो पटत है ना। तब काहे हम्मे मना करत हू मेल व्यवहार बढ़ावे से? तू ही आपन दुश्मनाई निभावा करो, जेसे हमार पटी ओसे तो हम बोलबे बतियेबे करीब। पतोहिया केकर हयू? हमरे ना हयू? जेसे हमार नाय पटी पटाई ओसे तू जाके नाता जोड़बू। तब का करी अम्मा, तरकरिया बनवे के रहाई देई? नमक भात खात जइबू सब केहू? काहे नमक भात खात जइहें सब केहू? दलिया नाय बा घरा में, ओका नाय बनाए सकी रहिउ? दाल भात बनाए दिए होतिउ सब केहू ना खाए लेते, नाही तो खिचड़िए बनाए दिए होतिउ। के कहे रहा तुम्हें तरकारी भात बनवे के? घर में पियाज उआज के जुगाड़ कुछ हइये नाही, रहत है तो पकौड़ी छान के खाए लेथिन ओका। चली है तरकारी भात बनवे। तरकारी भात अगर बनवे क होए तो जाए के पड़ोसी के यहाँ से चार ठो पियजिया मांग के लइके चली आओ, और नाही तो दाल भात चोखा बनाए दे। अब चली दलियो बनावे, चोखो बनावे। जौने के मारे सोचे तरकारी भात बनाए देई, तो उतना कुल्ले बनावे के झंझट से छुट्टी पाई जाइब। तौने पे बूढ़ा कहत हन दाल भात चोखा बनावे के। अम्मा, हम तो कहत हई चार ठो पियजिया तुही मांग के लइके चली अउतिउ। का चली है दाल भात चोखा खाए? मसाला वसाला पीस के चटकार के बनाए देते तो खाए में मजा आ जाते। पकौड़िया छान के हम खाए रहे? नाही, हम खाए रहे। तब जाए के पड़ोसी से तही पियजिया मांग के लइके आओ। केतना गुस्सा लागत बा हमरे, उ तो हमही जानत हई। अमवा काटी पीछे, पहिले लगाई अपने माई के लगे फोनवा। हेलो, के माई? तै मोका पहिले ई बताओ, यही मारे गए रहे नैहरवा उ काव तै हम्मे दिहे है, वैसन सड़िया पहिरित है हम। अरे पतोहिया के चाहे जैसन तै पहिराव, लेकिन अपने बिटियवा के तो गत कइ देबे। उ सड़िया पहिरे लायक बा, वैसन सड़िया हम पहिरित है। देखे रहे हम, भौजैया के केतना बढ़िया सड़िया दिहे रहे। काहे कि पतोहिया तोर आपन है, अउर बिटिया के बियाह शादी कइ दिहे, उ तो होइ गे पराई, तब काहे के बिटिया के तै गत के सड़िया देबे? अब हम तोर अउर कौनो बतिया सुनबे नाय करीब। सीधे से भौजी के समझाए के तै कहि दे, उ आपन सड़िया हम्मे दइ दे, जौन तै उठाए के उन्हें दिहे है, अउर हमार सड़िया दइ दे भौजैया के। पहिले बिटिया है कि पहिले पतोहिए है? का कहे, तोर बतिया नाय मानी? कैसे नाय मानी उ तोर बतिया? तै सास है न उ सास है। अरे ए पिंकी के मम्मी, अच्छा माई, अबहिन हम फोनवा रखत हई, अउर तोका जौन हम कहे है उ बतिया ध्यान में रखे। केसे बतियात हउ पिंकी के मम्मी? जिज्जी, नैहरवा से हमरे फोन आए रहा, माई से बतियात रहे, अउर केहू से नाही। काम काज छोड़ के माई भौजाई से बतियाए जात है, वैसे काव कहत रहिन तोहार माई? जिज्जी, कैसे तुहें काव हम बताई, माइयो के उमरिया जैसे जैसे बढ़त बा ना, उहो गए बा पगलाए। काहे, का भय तोहरे माई के? माई के कुछ नाही भय जिज्जी। अब तनी तू ही बताओ जिज्जी, 10,000 के सड़िया लइके हम का करीब? उ हमरे कौने कामे आई? मना करत हई अपने माई के कि माई मत पठाऊ सड़िया। अरे 10,000 के सड़िया लइके हम का करीब? लेकिन माइयो है हमार जिद्दी, हमार बतिया सुनबे नाई करते। कहत बाई उ कि तोरे भैवा के हथवा 10,000 के सड़िया पठाई देत हई। उहे फोनवा कइके हमार माई हमसे कहत रही। अबहिन इनके लगा चार ठू पियजिया मांगे आए नाही कि हम्मे देखते लंबी लंबी फेंके लागिन। रुको, अब्बे बतावत हई इन्हें। सुन के बहुत ही अच्छा लाग पिंकी के मम्मी, तोहरे नैहरवा वाले केतना अच्छा हइन, तुहें केतना मानत हिन, तब ना 10,000 के सड़िया पठवावत हइन तोहार माई तोहरे लिए। जिज्जी, हमरे नैहरवा के जैसन केहू के नैहरवा होई? बिना मांगे हमें सब कुछ मिल जात है, मांगे के जरूरते नाय पड़ते। कै दाईं तो माई के मना किहे हई कि ई कुल ना पठवा कर। माई हमार कौनो बतिया सुनत है? कहीं बाबू के हाथे पठाई देई तो कहीं भैया के हाथे पठाई देई। अब की लइ लेत हई 10,000 के सड़िया, लेकिन एकरे बाद अगर केहू कुछ लइके आए तो तुरंते हम वही लात लगाए पठाई देब। जब कौनो चीज के कमी हमरे बटबे नाय किहा तो का करीब उ कुल हम लइके? तनी हमरो बतिया सुन लेव पिंकी के मम्मी, हमरहू नैहरवा में कौनो चीज के कमी नाय बा भगवान के दया से। तू तो जनते होइबू, अबहिन कुछ दिन पहिले हम नैहरवा गए रहे, बताए रहे न तुमसे? बताए तो रहिउ जिज्जी, काहे, का भय? का करे के अपने नैहरवा गए रहे, तुम्हें कुछ पता है? नाही जिज्जी, हमें कैसे पता रही कि तू अपने नैहरवा का करे के गए रहिउ? ना जानत है, चलो हम तुम्हें बताए देत हई। हमार भैया ना ट्रैक्टर खरीदे बा, उहो एक दुई ठू नाही, चार चार ठू ट्रैक्टर खरीदे बा। हाँ? कौने सोच में पड़ गई पिंकी के मम्मी? जानत है इहे सोचत होबू, मनई एक ठू ट्रैक्टर नाय खरीद पौते, आ इनके भैया चार चार ठू ट्रैक्टर खरीदे हैं। चारों ट्रैक्टरवा के पूजा करावे के रहा है, यही मारे गए रहे अपने नैहरवा। और इतने नाही, ट्रैक्टरवा के पूजा करावे गए रहे ना, तो हमार भैया एक ठू सोने के सिकड़ियो हमें दिहे रहिन। ई मोटका माई तो हमहू से ढेर फेंकत हइन। हम तो खाली 10,000 के सड़िए बतावत रहे, ई तो चार चार ठू ट्रैक्टरवे बतावे लागिन। रुको, बतावत हई इन्हें। जिज्जी, सिकड़िया पाए के तू इतनी खुश होई गयू? काहे नाय खुश होइब? सोने के सिकड़ी पाए रहे, कौनो रोल्ड गोल्ड नकली सकली नाही। उहे तो हमहू कहत हई जिज्जी, पाए हउ तो सिकड़िए, कौनो हरवा तो पाए ना हउ। भले सोने के है तो ओसे का? अपने भतीजवा के मुड़नवा में जब हम गए रहे, बताए रहे ना तुमसे, नेगवा में काव पाए रहे जानत हयू? सोने का करधन, उहो बिना मांगे पाए रहे। इतना भारी करधनिया रहा, इतना भारी करधनिया रहा, जब ओका पहिरी थे तो हमार कमरिए टेढ़ होइ जात है। कहो पिंकी के मम्मी, तुहें कहियो तो हम करधनिया पहिरत देखे नहीं। ओतना भारी करधनिया के पहिरी? एही से उठाए के ओका बकसवा में धइ दिहे हई। तब तू कहाँ से ओका देख पइबू? बाप रे बाप, जब ओका हम पहिरी थे तब हमार कमरिया टेढ़ होइ जात है। उठाए के ओका धइ दिहे हई जिज्जी, जब कहियो बियाह शादी में जाइब तब ओका निकार के पहिर लेब। जेकरे लगे ओतना भारी करधन रही, उ काने गटई में नकली सकली पहिरी? नकली सकली पहिरत पहिरत तोहार दिन बीतत है। चली हउ हम्मे सिखावे कि तू सोने के करधन पाए हउ। तोहार भैया चार चार ठू ट्रैक्टर लाई सकत हिन, तो हमार भौजी हम्मे सोने करधन नाहीं दे सकतीन? इतने ही पैसा वाले हैं तोहरे नैहरवा वाले, तो काहे गरीबे घरे तोहार बियाह कराइन? काहे ना कौनो बड़मनई घरे बियाह कराए दिहिन? बाप रे बाप, मनसेधू बेचारा बम्बई में पंचर बनावत बनावत ओकर दिन बीतत है, और मेहरारू इहाँ लंबी लंबी खाली फेंकत बा। देखो पिंकी के मम्मी, तू बड़मनई होबू अपने नैहरे के। आए हई तोहरे लगा चार ठू पियाज मांगे, हमें दे दो, हम जाई यहाँ से। ई देखो एन्हे, जेकरे नैहरे चार चार ठू ट्रैक्टर रहे, उ आए हैं हमसे चार ठू पियाज मांगे। यही मारे एकरे लगा ना आवत रहे पियजिया मांगे। पटीदरवे में केहू से मांग लिए होई तो उहे ठीक रहा, लेकिन हमरे बूढ़ा के केहू से पटबे नाय करते। ना विश्वास होई तो आए के देख लियो हमरे नैहरवा कि हमरे चार चार ठू ट्रैक्टर बा कि नाही। जिज्जी, एक बतिया तुहे हम बतावे के भुलाए गए। 5 करोड़ के जमीन लेवैया बा हमार भैया। तोहरे जानकारी में अगर कहीं होई तो बताइउ। अरे कहाँ जात है जिज्जी? पियजिया लेबू नाही? पता नाही कैसे आजो हमसे रोटिया जर गए। कै दाईं अपने आदमी से कहे है कि हम्मे रोटिया वोटिया बनवे के ना कहा करो। अब यह तो आजो रोटिया जर गए कि नाही। कुल खनवा बनवे सीखे, लेकिन रोटिया पोवे अबहिनो हमरे ना अउते। गोल गोल रोटिया एक तो हमसे बेल ना जाते, और ऊपरा से पता नहीं कैसे सेके टेम में रोटिया जर जात है। लागत बा तउआ खियाए के पातर होई गए बा, यही से रोटिया जर जात है। आजो रोटिया जराई दिहू, तउआ खियाए के पातर होई गए बा, यही से रोटिया जर जात है। तउआ खियाए के पातर नाही होई गए बा, तोहरे रोटिया बनवे अइबे नाय करते। केतना तउआ बदल देब, लेकिन तबो तोहरे रोटिया ढंग से नाय बनी। मरबू जराए वराए के धाई देबू, तब तू ही अपने हथवा से बनाए लिहा करो। का करे के हमसे बनवे के कहत हो? जब हमही के बनवे के रहा है, तो बेकारे के बियाहवा कई के तुहे लइके आए हई। बनवे वनवे अइबे नाय करते, दुनिया भर के बहाना बनावत हिउ। कहाँ तउआ खियान बाय, जौन कहत हिउ तउआ खियाए गए बाय? जब तोहरे घर आई थे तबे दूनो परानी में झगड़वा होत रहत है, अब कौने बतिया के लइके झगड़वा होत बाय? इहे देखो हमार मेहररुआ आजो रोटिया जराए दिहिस, कहिया एकरे बनवे आई? अरे जाए देव, अबहिन नई नबेली दुलहिन है, कै दिन अबहिन एका आए भइबे किहा, रहत रहत इहो बनवे सीख जाई। देखो दुलहिन, तोहार होई के बोलत हई, तनी झट से हमें चार ठो पियजिया दे देव तो। मसलवा पीसे के हमरे बाय नाही, लेकिन हमरे तो पियजिया नाही बाय। आजकल जतनी मेहरारू आवत है ना, बस खाली मुँहे के सुंदर हईन, करे धरे कुछ ना अउते। मनसेधू बेचारा दिन भर खटे कमाए, तब ओका गत्ते खनवा खाए के नाय मिलते। ऐसन खनवा खियैबू अपने मनसेधू के? अच्छा देत हई पियजिया, तुहे लाए के देत हई। सीख जाई, सीख जाई, रहत रहत इहो सीख जाई। अपने माई के पेटे से तो केहू सीख के ना अउते, रहत रहत इहो सीख जाई। केस तू दूनो वरियन चलत हयू? मेहररुआ हमार पियजिया देवे से तुहे मना कइ दिहिस, तो लागी ओकर बुराई करे, और जब कहिस कि लायक तुहे देत हई, तो तुरंते लागी ओकर बड़ाई करे। का करे के जाई हम केहू के बुराई करे, का करे के जाई हम केहू के बड़ाई करे? तोहार मेहरारू है, तू समझो। कौनो बनाई के हम्मे नाय खियाए देई। बढ़िया बनाई तबो तू ही खइबो, खराब बनाई तबो तू ही खइबो। मसलवा पीसे के पियजिया हमरे रहा न, हम तो वाही चार ठो पियाज मांगे। तनी बड़का बड़का पियजिया दिहिउ दुलहिन।